का बताई, थक गए पूरा जंगल हेरत हेरत, हालत खराब होइ गई है। का बताई, एक्कौ सियार अबे तक मिला नाहीं गया। कहाँ जाई हेरे, भूख बहुत तेज लागत है, बर्दाश्त नहीं बाहर है। वाह, कान कौन, ओहो, तो बकरी है। आज जुगाड़ होइ गई, बस अब मजा आए। पर यार, केउ अहन त ना, चली देखी पहले केउ अहन त ना, चुराई ली बकरी, ले भाग गई। क्यों रे? का बताई, बहुत तो गाही हियाँ तक। चली जल्दी जल्दी, नाहीं चुराई ली, नाहीं केउ आई जाए। वाह, देख तेरी, सब लोग है ये। कान निकवन खड़ा अहाँ डंडा लइए। ए भाई, जाने चोरी न करब। बाहें पकड़ लइहें, गिरा खेंगाइ दइहें, करेरे करिहइयाँ, वैसो पिरियात बा। क्यों रे? हे बा, चार दिन टहरत ही जंगले में, थक गई। पता लाग का लाठी चमकाइ देहेन ना, सारी नसिये ढील होइ गई। एक काम कर भाई, नमक मरचा खाए घरे जिंदगी बिताइ ले, पर ये करे हियाँ ना जाब चोरी करे। चलता ही अंतई कतौ देखे, भले मार नाई खाए जाए हमका। ए प्रभु हे। हाँ? यही काट लो जाए, का कहनी है? कितना लाए कटबा, तोड़ा ही है, हम तो कहते मस्त है, तोड़ लिए जाए। अरे प्रभु, ऐसी देखो मीटर न जाए। मीटर न जाए? का भा? या, मिली गया। नमस। हाँ यार, देखी पहले लचका था कि नहीं? क्यों रे? तू जवान लकड़ी हेरत है यार, इतना जैसे चूल्हन लगावे बिदा उ भाई है। तू राजू का बताई, ये तोड़ ताड़ के चला घरे। हाँ, थोड़ा। एक और तोड़ ली। अरे यार, तो टूटता ही ना आया है। हाँ, पर वो टूटत ना ही है। पर वो टूटत ना ही है। टूटत ना है, महू से। एकर मतलब लक्ष्मण सही कहते हैं, टूटत ना है, बिना कुल्हरी काम ना होए। हाँ। का कीन जाए अब? जवन कहा कर सूरज मिस्त्री की है, बनवा कुल्हरिया। कुल्हरिया। लागत है वही मंगड़ौआ जाए के पड़े, और सूरज मिस्त्री की कुल्हरी बनवावे के पड़े वीआईपी। हाँ, बनवावे के पड़े। क्यों रे? जब तक बनवाओगे ना, तब तक लकड़ी को काटे में अच्छा ना रहे। ये सही कहा था, अब का कीन जाए? चली बनवा लिए जाए, क्या कहती? हाँ, चला चल मंगड़ौआ। मंगड़ौआ हम तो ना चले हो, चल लक्ष्मण को लिए चल रहे हैं। हाँ, चल। हाँ, अकेले ही कहाँ रही है भाई, कहीं पता ना है, सब कहानी कहाँ लकड़ी है, ऊ कहीं हेरे चला गए ना भाई, उन्हों हेरे लगी है तो हेरा गई है फिर। हाँ। बहुत बड़ी जंगल है। चली फिर? चला अभी। चला। अब वाला इतना देर हो गया बे, उबन बन काइनी तोड़े गया है, पूरे कोठरी साफ करे गया। हाँ। क्यों रे? का भैया? कुछ नहीं। तुझे तोड़े गया रहे, बाकी काइनी का भा? अब का बताए लक्ष्मण, बाकी काइनी तोड़े गए रहे। हाँ। मगर टूटते ना रही। तब तो का पहले में बतावत रहे। हाँ। माने ना कि हाँ जा तो हथवा ला तोड़बे। सही कहा था, हर बात माने के चाहत रहा। हमारा दिमाग एकदम पागल हो गया है, का की का ना है। का कीन जाए, बताओ तुम, जल्दी बतावा। अब का बतावे कि आप सोते मंगड़ो चला जाए तीनों जने। हाँ। आ सूरज मिस्त्री कह दे बिल्डिंग करके एक हमार कुल्हरी एकदम मस्त चौक बनाई दे। क्यों रे? तो चला ना। चली? हाँ। चला, चला, कहीं चला आवा जाए, एक दिन में थोड़ी बनाई हमके, के बहुत काम आवा, दूर दूर से आवा था। कहाँ? टाइम नहीं है का, कब तक का? मतलब हम नमोई सुने हैं सूरज मिस्त्री कहाँ बा, तब कहा था नोई सरसी मोड़वा बा का? सरसी मोड़वा पे? हाँ। तो चलबे पता लागे तब के यहीं बैठे बैठे पता लगाई लेबे। हम तो कहते इसे जंगलों में सीधे चला चले सरसी मोड़ पे, वहीं आइन जाबे, उनके दुकानिया के लगे एकदम। चली? चला। चला उठाओ ना। चला एक कुल्हरी बनवा लिए जाए। चला। वैसे इनका गधवा ठीक करा लिए। सही है, चला।